हाँ रे माई, काहे खातिर बुलाए हमके? अरे बुलाए ना बच्चा, बड़की, मझली, छोटकी, तीनों के तीनों तैयार होइ रही, जाए रही जवन हो अपने नैहरे। नैहरे जाए रही? अपने नैहरे जाए रही तीनों जनी? अरे तीनों जनी के नैहर त अलग, बड़की, मझली, छोटकी के, तो कैसन एके साथे तैयार होइ रही? अरे बच्चा, माने जवन छोटकी हो छोटकी, ओके जवन भौजाई है, बेटवा भवा, तो जाए रही छठी, छठी है, उहे जाए रही, बरहा ओरहा न्योता है, यही लिए तुम्हें बुलाया है कि किराया पे टेम्पू सेम्पू कर लियो, अपन जवन हो कि तीनों जनी बैठाए दियो और पैसा वैसा किराया दे दियो, पैसा वैसा दे दे, बुक करके चली जाए। अरे बाप रे बाप, बुक करे के मतलब 500 रुपया में टेम्पू बुक करे। अगर ऐसे जाते साधन वाधन से, बस वस से, तो 10-20 रुपया में अपन पहुंच जातिन। और जौन अम्मा हम ना फालतू 500 रुपया खर्च करवाई हैं। का सोचत है रे बनवरिया? अरे अम्मा, हम कुछ नहीं सोचित है, हम ई सोचित है कि बस वस से चली जाए, जौन हो कि तीन के तीन जनी हैं, इहो ना कि अकेले हैं, अपन गावत बजावत तीनों जनी निकल जाए। जनते ही हो पैसा कौड़ी के दिक्कत हो, अजूरी धतूरी कह के कैसे हम 500 रुपया टेम्पू वाले के दे दी, और बसे से अगर चली जाही तो सस्ते में निपट जाही। तनी समझा कर थोड़ा अम्मा। तोहके पैसे के दिक्कत बा है, पतोहन के कभी ये दिया है कि आजे तू देबा? खाली पतोह घरे के नौकरानी बने रहे बस। जब खुदे पार्टी सार्टी करे के रहे तो 1000 रुपया पार्टी सार्टी कर डाले, अभी ना देखे कि 1000 रुपया खर्चा होता कि 500 रुपया खर्चा होता है। जा हमार बटुआ ले आवा, अंदर रखे है परस, वही में से हम पैसा दे दे, तू रहे अपन पैसा दे के। जितना यहाँ से खर्चा करके जाही उतना हुआँ तो पौबे करिए, सब अदा कर देही, तीन के तीनों जाए रही हैं। अरे, ई सब बड़ा पही हम जानी थे। पिछली बार गए रहन मोटके के नैहरे, तवन कोहड़ा मिला रहा, पावत गए लेके चली आवत गए छौनी में। उनके नैहरे वाले उल्लू बनाए देन कि हमरे यहाँ सब कोहड़ा के शुभ माना जात है। जाए 500 रुपया गंवाए देही, हमें पता बा जितना पावत जात ही सब। का पाए रहो, देखे ले हो, बाजा, घड़ी, साइकिल, तेरे अलावा कुछ दिहिन? अरे बच्चा, पहले घड़ी, बाजा, साइकिल ये चलते ही रहा, तवन कई रिवाज रहा। और का, गाड़ी घोड़ा पौता चले लगा, गाड़ी घोड़ा, चैन अंगूठी, तब थोड़ी चलत रहा। ठीक बा, बोला पतोहियन के, जाते ही टेम्पू कर लिया, ज्यादा गुस्सा ना। अरे जा पहले टेम्पू के बुलाए के लेके आओ पहले। ए हाँ बहनी, कबो कबो हमार पतोहिए मौका पाए जाथिन घूमे के बेचारिन, मने मनन खुश हो जाथिन, खुश। ए हाँ बहनी, कबो कबो पतोहियन घूमे जाए दे चाहे, मैं बेचारी नौकरानी तरह काम धंधा करत रहथिन घरे में। का किया जाए बहनी, उन्नो बेचारिन के जीवा है। अरे एक दिन कमाई सो बैठे बहनी, तनी दाना पानी खाए के बिताई लेबे। चार ठे गोरू भैंस बा, हम छोटवार के देलन 10-10, 20-20 रुपया दे के काम धाम करवाई लेबे। आज नहीं का करते ने, हमें लगत बे तैयार ना भइन का। छोटकी, अरे मझली छोटकी भी तैयार नहीं भई बच्ची तो ना? तैयार हो गई है अम्मा, तैयार। तनी गोड़े में रंग लगावत यही, चिरैया छाप ले तब निकरी। काट ले चिरैया, काट ले, इहो काहे रह जाए। घेरे जात हैं भाई, सोलह सिंगार कई के जाई हैं। कहा सासू अम्मा, तोहर पतोहिया कौने मेर के लागत है, तनी बतावत? बहुत ब्यूटीफुल लाग रहे, ब्यूटीफुल। हमरे पतोहिया के नजर ना लागे नजर, ऐसा लागत है जैसे अबहिने डोला पर से उतरी हमार पतोहिया। Thank you अम्मा, thank you, सब चीज मैचिंग मैचिंग मिलाई के पहने हैं। हाँ अम्मा, चूड़ी मैचिंग के लाए, बिंदी लाए और गजरा होइगे, काने में का होइगे, कुल मैचिंग मैचिंग के बा। क्या बताई सासू अम्मा, हमरे ऊपर तो लाल कलर बहुत जमत है, लेकिन वो सड़िये ना मिला रहा तो ये पिंकी कलर ले ले रहे। हल्का पहनी तो और अच्छा लागत, ना मिला तो मजबूरी में पिंकी कलर पहन लिया। अरे मोटकी पतोहिया, ये पिंकी कलर का होत है? अरे अम्मा, वो दुकान वाला कहत रहा पिंक कलर, तो उहे हम कहे कि अच्छा पिंकी कलर, ओकर मतलब होत है अम्मा गुलाबी कलर, गुलाबी कलर। तो ले आए हैं तो हम सोचे चला कोनो बात नहीं बा। अब ये ललका साड़ी पहन के जात रहे तो ये हम सोचे नहीं, ये ना फैंसी कुछ अलग पहन के जावा जाए मैचिंग मैचिंग में। लिपस्टिक अम्मा उहे वाली लगाए हैं जवन चला, लिक्विड वाली, लिक्विड वाली जवन चला बा। अब का जानी का का चलत है, ई कुल हम पंचन के जमाने में चलते ही नहीं रहा। ऐसे चूड़िया उड़िया पहने है, बड़ा नीक लागत है मोटकी पतोहिया। हाँ ठीक है, बढ़िया है, सज धज के जाए चाहे नहीं रे। अरे दू जनी कहाँ गई, छोटका मझिला हरी? तो वही एक गोड़े में रंग लगाए के बाकी रहा, कहीं चिरैया लगाए ली तब आई। हम कहे जल्दी जल्दी काट के आवा, तब से चली हम अम्मा से बतियाई, देखी का बुलावत है। तो नहीं झिनकुआ के पप्पा टेम्पू उम्पू बुक करन कि नहीं करन। हाँ हाँ, गा बाहर टेम्पू लिया, गा बाहर। सासू अम्मा किस लागत है बतावा अम्मा? अरे वाह, आज हमार पतोहिया कितना सजे धजे हैं, गजब लाजवाब लागत हैं। बहुत अच्छा सजत धजत गई हो, इतनी नीक लागत है तनहन, ऐसा लागत है भैया डोला पर से उतरी है। अरे अम्मा, 1 घंटा, 1 घंटा से हम लोग यूट्यूबवा में से देख देख सजन, मेकअप सेकअप करत गए, तब जाए के 1 घंटा में तैयार भए हैं। हाँ, छोटकी कहाँ गए? तनी हुक बुलाओ, हुक देख ले, एक से एक इंद परी लागत है हमार बहुरिये। हाँ। अरे सासू अम्मा, हम कैसे लागत है? हमके तो बताई दे अपने छोटकी पतोहिया के। अरे वाह, हमार घुघुट्टाहू बड़ी नीक लागत है, सुंदर मुंदर गोल मटोल, जैसे गोलनिया। हाँ हाँ, इहो ऐसा लागत है जैसे हमारे डोला पर से उतरी है, डोला पर से। यही तरी तीनों जनी सज धज के रहा करे बढ़िया से। तीनों जनी ऐसा लागत है बहिनी डोला पर से उतरू है। अपने पतोहियन के अब बहिनी हम डोला पर से उतारे, ऐसा लागत है हमके। अरे सासू अम्मा, इतना खुश हो तो हमें पंचन के कुछ पैसा कौड़ी दे दे जाए की है। रास्ता में खाए पी लेवे हम सब, बाजार उजार मिले तो। ए, काहे नाहीं घुघुट्टा है, पैसा देबे करब। गा बा बनवरिया लावे हमारे पास, तब हमसे निकाल के देत है। 500 रुपया में तोहरे सब खातिर टेम्पू बुक कराए दिए है, आराम से बैठ के चली जात जा। हम सोचे कि बस से जाबू तो परेशान होइ जाबू तोरे सभी। टेम्पू में आराम से बैठ के जात जाओ, ठीक है? अरे वाह सासू अम्मा, आज तो एकदम मन खुश कर दू मन। ऐसे हमेशा खुश रहा कर, बहुत नीक लागत हो ऐसे पे। सासू जी, हो सासू जी, जितना कर लो प्यार कि मइका प्यारा लगे। हो सासू, जितना कर लो प्यार कि मइका प्यारा लगे। प्यारा लगे, हाँ प्यारा लगे। हो चाहे जितना, हो चाहे जितना कर लो प्यार कि मइका प्यारा लगे। हो चाहे जितना कर लो प्यार कि मइका प्यारा लगे। मेरे ससुराल में एक ही सासू, हाँ एक ही सासू। गोरी गोरी सासू, अरे मोरी सासू, सासू। हो मेरे मायके में, हो मेरे मायके में, हो मेरे मायके में मैया हजार कि मइका प्यारा लगे। हो मेरे मायके में मैया हजार कि मइका प्यारा लगे। सासू जितना कर लो प्यार कि मइका प्यारा लगे। ओ बुड्ढी चाहे जितना कर लो, ओ बुढ़ंचा चाहे जितना कर लो प्यार कि मइका प्यारा लगे। देखत हो बहिनी हरे, देखत हो कौने मेर के गौनई गाय गाय चिढ़ाए रही हैं हमें। देखत हो भैया बहिनी बाबू दीदी हरे लोग, देखत हो? माने इनके सबके साथे नेकी करत तो गुनाह बा और बुराई करत तो गुनाह बा। नेकी हम करत है कि राजी खुशी हंसी से चली जाए नैहरे पतोहियन। अरे बहिनी, पतोहियन के राजी खुशी भेजत रहे, पैसो कौड़ी देत है, लेकिन पतोहिए फिर भी गाय गाय ताना मारे दिन जात जवावत। हाँ? अरे सासू अम्मा, तोहके सुनावा नहीं है, ई तो गाना हो, बतावत ही हम सब, मतलब कि मायका के प्यार प्यारे हो। ससुराल में चाहे जितना प्यार मिल जाए, लेकिन मायके के प्यार अलगे रहत है, बातें ये निराली रहत है। तो हम सब गाना गाए सासू अम्मा, दिल पे ना ला। तू अपने पतोहियन से कितना प्यार करत है सासू अम्मा, तीनों पंचे जानी थे कि तू हमने से कितना प्यार करत है सासू अम्मा। ये हम सब तो जानी थी सासू अम्मा हमसे सबसे कितना प्यार करत ही, और हम तो सबसे ज्यादा ही जानी थे। चाहे बुढ़ंचा तू कितना कैला प्यार, लेकिन हमरे अम्मा इतना कबो न कह पाई है। घुघुट्टा ही जात जात कबो ना सुधरे। केहू के नाई जाए बा, चुपाई मार के चलत जा, घरे में बैठा। और परमिशन नाई बा केहू जाए के, हम जब कह दिया तो कह दिया, घरे में बैठत जा। हम राजी खुशी से भेजत रहे तोहे सबके जाए के लिए। मेरे से हमार मूड एकदम फ्रेश रहा है। सोचे पतोहियन चली गए अपने नैहरे घूम टहर, यहाँ जीवान मान हो जाए। घरे में सुबेरे से भरदा भैंसा के नाई खटत रहत हिन। हाँ, गुरुवारी बछुआरी, खाना पीना, खेत कियारी, तनी चली गई, जीवान मान हो जाए। चला जाए दे, कोनो बात नहीं, कबो कबो घूमे टहरे दे चाहे पतोहन के। लेकिन अब हमार दिमाग खराब हो गया, अब हमार परमिशन नहीं रहे। तो जा बैठत जा सब जनी घर में, केहू नहीं जाइबे कतो। अरे सासू अम्मा, ई का बोलत हो? हम पंचे रोज के मजाक का कह लिया, तू तो जान के मना कह दी हो। अरे पतोहिया, तू पंचन हमरे साथे खेल खेल सकत हो, का मजाक नहीं कर सकी? हमार बहुत दिल खुश बा, आज राजी खुशी तोहे से पठाई थे, जा, जा नैहरे घूम टहरिया जा। अच्छा तो अम्मा, हम फिर चली थे, गोड़ लागी थे। खुश रहा, खुश रहा, जा सब जनी, बनी रहा, सदा सुहागिन रहा।